भाई, भतवो नाई भवा, जो कच्चा भय है, बाई हरामजादी तो दुनिया भर बात सुनाई हमें। ना चूल्हा बरे, ना कुछू। बन गा खाना, लाओ खाई। अबहीं कहाँ बना है भाई, तो भात बनत बाटे। अब हमरे भूख लागा, हम लाओ खाई, हम नहीं कुछ। तो अबहीं नाई बना भाई, भात अबहीं बनत बाटे, ओकर बाद में अबहीं दाल बनेबे, फिर रोटी बनेबे, फिर सब्जी बनेबे, तब खायो। अबहीं तक का करे? अबहीं तक घर में पल्ला बंद कइके ना डांस कर। तू कहे ना कि बिहान सब कह रहे 3 बजे में खाना चाहिए, तो काहे नहीं बनाए? 3 बजे हम खाना ना दे पइबे। तब कै बजे दी? हम 8 बजे पहले खाना ना बनाए पाइब भाई, क्योंकि हम सोए रहा तो सोइबे ना तो हम बीमार हो जाब कि रहबे। तो सो चाहे ना सो, हम खाना दियो खाए, हम और कुछ नहीं जाने। तो तू ही बना लीन करो भाई, हमसे का करे खाना पानी बनवावत ही? तो का करत ना, हम दहेज मांगे? दहेज मांगे ना तो ई हम ना जाना रहे कि तू रहिबो तो हम ही खाना बनवाइबो। तो बनाओ खाना, जितना मन मांगे रहा तो तू ही बनाओ, हम का करे जाई बनाओ? तो दहेज के ही बदला लिए थी का? हाँ। जब होते जब हम ही खाना बनोई, हम ही कपड़ा धोई, हम ही से कुल करवाई हैं। तब क्या करी, तू ना करबो, हम करबे? हम तोरे बप्पा से बताई देबे कि हमसे खाना बनवावत ही। बप्पा हमार कुछ नहीं करी, हम जितना दिन दहेज मांगे रहा, तो वो नहीं जानत थे कौन वजह से हम बियाह कइके पठाए हैं। ओहो भाई, हमरे गौवा में यहाँ कौनो मेहरारू अपने मर्दन से नाई खाना बनवत है। अगर कौनो गौवा वाले जान पाए ना, तो हमरे मुँह पर रस्ता चलत थूकिहैं। तो गौवा वालन से जा पूछ ले कि क्यों और मांगा रहा दान दहेज। सभे तो पाए है, अभी एक जने बुलेट मोटरसाइकिल पाए, उनके मेहरबो तो नाई खाना बनवावत है। इतना ना क्यों पाए, जितना तू हमसे लिहे बाटे। हाँ, तो सुन, ज्यादा बात है भैया, अब हम खाना वाना नाई बनाए पइबे, हम अपनी मर्जी के जिंदगी जिया चाहित बाटे, बस। ना बनइबो तो ई हंसिया लेके तुम्हें गोहियाई देबो, ई लागी, हंसिया से गोहियाई। जब होते जब मारे धमकी दिए थे हमें। लाओ खाना हमें दियो, खाने की तो काट ले बटैया हिस्सा काट कर बता। अब कच्चा निकाल के दे देबे, अब तभी ना कहो कि हाँ खाना नीक नहीं रहा। अब खाना बनाओ नहीं कहीं तो सब के रे। हे भगवान, उठे नहीं तो बर्तन माजन है, फिर सैतन बात है तो कौन मेरे कतना जल्दी तो जल्दी नहीं उठ पावा रहे हो। तो अलार्मवा जोन सेट किया ना आज, वो पता नहीं के बजबे नहीं किन सारे। सोई गए हो पापा ने तो जानी ना पावे तो कहते बजबे नहीं की। सोई गए हैं, हम सोई जाई थे, ये नहीं सोती, हम ही खाली सोई थे। आई ही बक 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 करे ही। हम अपने टाइम से भैया बनाई पइबे, ओकरे पहले हम ना दे पइबे। तो ना देबो तब डंडा लेके मारत। हाँ तो ठीक है, टाइम पर देबे खाना। कितने टाइम पर देबो? अब बस 10 मिनट में आके ले लियो, जाओ। हम ना दिया तब आई तब बताई तहर भी लागी। बड़ी हरामिन मेहरारू ही भैया ई। नाहके में यहाँ से गाड़ी ले लेना दहेज में, यहाँ पता नहीं का और ले ली, तो हमें लागत है जो नहीं करक वो करवावत हरामी। अबे तो सब्जी धोवे जात है। तो तू का लागत है, डांस करे जाइत है? तो खाना हम कब खाबे? हमरे भूख लागत, पेट में चूहा कूदे। हे भगवान, पता नहीं कहाँ के पेटही हमरे घर में आई गए। कहीं तो बनाई दी थे तो ताऊ मरी जात बाटी। जल्दी बना के दियो, हम खाई। कब बने से हम अगोरी था खाना खरती। हाँ, तो जब टाइमिया बतान है कि 10 मिनट में देबो, तो 10 मिनट में तुका मिली भाई, काहे परेशान है? अभी तार 10 मिनट नहीं भवा तब से। अभी 2 मिनट भवा है और ज्यादा टाइम हमार ना खराब करो, नहीं चप्पल से हम मार ना खाए पेबे रोज रोज। जल्दी बना के लाओ खाना। हाँ, दीत है। मेरे कब बने पेट में चूहा कूदत। दीत है। हाँ, जल्दी लेके आओ। साला जिंदगी नरक होई गवा। या जाने तो बियाह शादी करबे न कि रणुए रही तो आराम से ऐश करी। हेलो, बतवा ले, अम्मा हमार फोन करे। तो हम का बतवाई ली, तू नहीं बतवा पावत ही। हेलो, कुछ पूछा थी, बतवाई ली। हेलो, हाँ चाची नमस्ते। अच्छा अच्छा, हाँ खाना वाना खाएन। नाही तहर बिटिया बनाइस रहा, हम थोड़ो खाना बनइबे। अरे ख्याल पानी का हमार घंटा कर, मने हमार इतना ख्याल रखत ही कि का बताई, जैसे 1 मिनट कहूँ घर से हम जाई थे ना, इतना फोन हमें लगा कई डारत ही कि जल्दी आओ, जल्दी आओ। अरे गोड़ पानी तो का बताई, ये हमियर के दबोटत ही भाई कि का बताई, जिंदगी में कब्बो न भुलाब हम। अरे कपड़ा लत्ता हमार बगैर पूछे धोत ही, रोज प्रेस किया रहा थी। हाँ, काम धंधा एकदम बिल्कुल ले भर्रा करत ही, हमें कुछ नहीं करे रहा थे। खेती बाड़ी तक के तहार बिटिया संभारे बाटी। हम तो धन हन ऐसन मेहरारू पाई के। हाँ, नहीं, नहीं, नहीं। खर्चा पानी, खर्चा पानी तो हम तो उल्टे नहीं मांगित बाटे। मतलब, हम उनका दीत बाटे। हाँ, हाँ। अभी कल यहाँ 10,000 रुपया निकाल के लेके आए ना, जुरते 8,000 पकड़ाए देने, खाली 2,000 अपना रखे बाटे चाची। हाँ, अच्छा, हाँ, अच्छा, ठीक है, नमस्ते चाची। हाल चाल पूछ रहे हैं। हाँ, कुछ गलत नहीं बोले हैं ना? हाँ, ठीक है, जाओ बाहर ली। ठीक। जाओ, तू आराम करो, हैं? ठीक। ठीक है, जाओ। हरामी बैठी ना होती तो बता सारा दुतैया बतवाई दी, जितना तू हमरे साथ करत बाटी, लेकिन पर गई बगली हमरे। हले का धुआई का? अब प्रेस कई के चौपट के तब लागे रख के आया, अलमारी में हमरे धई दी। साला हमार जिंदगी झंड में बाटे। एक काम कर, हमें 10 रुपया दियो तो। 10 रुपया कत दी? हमें दे दियो, हमें लग जाए थे, लागे जहर लेकर तो खाए के मर जाबे हम। चलो कपड़वा धो तो बताई। कपड़वा धो, कपड़वा धो। हाँ। इनके रोज कपड़ा धोई। धोए के प्रेस करके धर के तो अलमारी में धरे होइला। और तू कहाँ जाती पंचायत छा गौवा में यहाँ? हाँ। ना तो हम पंचायत करे करती ना बियाह के ना। तब का करे करे? अपने घरे दुआरे रहो। तो अपने घरे तो हन। बड़ी आई ही, खाना खाए ले, बस चल दे हैं गाँव में, यहाँ हुआँ दुनिया के दुताई चुगलाई, इनके पतुआ के सिखइहें, उनके पतुआ के सिखइहें, उनके बूढ़ा के भरिहें, उनके बूढ़ा के भरिहें, जब तक भर ना देहे के हुआँ, जब तक इनके पेटे का खाना ना हजम होई। और तू का करत? हम का करत? हम चलो कमा करत, अब पंचायत करो बैठ के। हम तो घर बैठ के घर रखाई, तोहार कपड़ा लत्ता धोई, तोहार गोड़ दबोटी। तो धोइबो ना तो का करबो? सत्यार खाबो खाए? आखिर में यही बताओ, तो हम तोहार का बिगाड़न जो इतना भयंकर हमें सजा देत बाटी? तो हमें सताव रहे तब तू अब लियो। हम तोका का सताव रहे? काहे सताव रहे? लेके आ रहे तो एकदम से नौकरानी बनाए। तू नवा नवा आए रही ना, तब भी तोका अगर दू झापड़ लगाए दिया होई, तो तू आज मूड़े पे ना चढ़ती हो हमरे। तब दू झापड़ तुम्हें लगाई बब्बे। हाँ, तो दू झापड़ लगेबो तो टाइम पे कपड़ा धोए के दिखाई। तो जल्दी धो और प्रेस कर दी। ई बताओ, मैं कौन साबुन से धोई कि सरफ से धोई? आरियल से धो। आर वैसे ही ना साफ होई। साफ होई, बढ़िया साफ होत है। कहीं तो पैसा जरिया तोहरे मारब अब। कहीं तो पैसा दे देती तो वॉशिंग मशीन ले आती, हम डाल दी, धोए के फिर प्रेस होई के निकल आवा करत, हमहू का आसान परत। हथवा का करे लिए बना है? हथवा तो खाना खाए लिए बना है ना। कपड़ा चलो धो तो बताई। अरे कपड़ा हाथे से धो भाई, तो इसे रगड़ रगड़ पता नहीं क्या हथवा का ई जौन नरिया है पिराए लागत है। इतना कमजोर ना बना, चलो धो। अच्छा 5 रुपया दे दियो तो। पैसा ना है, चलो पहले कपड़ा धो तब दियो। 5 रुपया दे दियो, हमें आस्की खाए मन कहता, 15 दिन हो गया आस्की के शकल नहीं देखे कि आस्की कोई मेर होत बाटे। आस्की ना खा, चलो पहले कपड़ा धो तो बताई। अरे दे दियो भाई 5 रुपया, ले आई खाई ली। तो पहले कमाओ करो। हरदम काम काम, जीना हराम हमार भय बाटे, नरक भय बाटे। टाइम पर कपड़ा धोए के प्रेस करे के ना। हाँ। और कहाँ रखे के? अलमारी में हमरे धई। रख देबे। हाँ, और जल्दी धोए रहे तब तार कनाव खा ले। पहले तू जाओ गाँव में दो चार घरे पंचायत के आओ। तू पहले धो, हम चाहे जहाँ जाए, तुझसे कोनो मतलब है? कपड़ा हमार साफ चाही। कौनो कपड़ा तहार गंदा रहा, हमरा धोआ। साफ चाही, और पहले बार प्रेस कई के तब धरे वाल मरिया। नहीं कनवा खा लेता है पकड़ के, जा जल्दी धो। लागत है नहीं लाओ, एकरे भैवा से एकर सारा दुताई आज बतवाई देबे। हेलो, हाँ सार भाई नमस्ते। अरे हाल चाल भैया हमार बिल्कुल खराब है, बस जान ली एक महीना का मेहमान हम हन। अरे यार तहार बहिन इतनी कमीनी है भाई ना कि का बताई हम। यार तू अपने बहिनिया वाली बकवास बाट्यो। अरे भैया रोज हमसे खाना पानी बनवावत थी, फिर भाई यार जब हमरे बतिया का विश्वास नहीं करत तो पता नहीं का हमरे गुस्सा लागत बाटे। रोज तो हमसे खाना बनवावत थी, ऊपर से यार कपड़ा धोआवत थी, और जब हम कही थे कि कपड़ा ना धोबे तो हमें चप्पल से घर में बंद के मारत थी भाई। जिंदगी नरक भई बाटे भैया यार। हम भैया इनसे तलाक दवाई दो, हम इनके साथे ना रह पाई। का बुराई बतवा था बैठा? कुछो ना, मतलब एक ठो हमरे दोस्त रहा, वो बेचारा बहुत परेशान, नीचे आओ बैठो। एक ठो हमरे दोस्त रहा, वो बहुत परेशान है, तो वही के बारे में बतवात रहे। उससे बतवा रहे कि बुराई हमार बैठ के बतवा रहे? नाय, नाय, राम राम, हम क्यों तहार बुराई का करे करत, तू इतनी अच्छी बात, इतना हमें मोहाती, हम तहार बुराई काहे करे जाई? बुराई बतवा रहे हो, कहा तो कि कुछ नहीं बतवा रहे बैठा। हम का करे तहार बुराई करत रहे? तब तू का कर रहे? किससे बतवा रहे? हम अपने दोस्त से बतवा रहे हैं। दोस्त से बतवा रहे हैं। बढ़िया है जिनका हम तो तहार आखिर कौन जुर्म में बुराई करे की यहाँ, जब तो हमें कुछ कहते ही नहीं हो तब। हाथ पकड़ कर कनवा ना खा ले भुई लागे, जन तू हरदम बैठ के बुराई बतवा, झूठ बोला था। कसम खा ली हम तार बुराई नहीं बतवाने में। बुराई नहीं बतवा। इनका बुराई हम में कौन जरूरत है बुराई बतवाए की यहाँ? तब क्या कर बतवा? कही थे हमारे एक ठो दोस्त हुए, ओकर मेहरुआ बड़ी बाजा ही, ओकर घर में बंद के कुत्ता की मौत मारे जात रही, ओकर बुराई बतवा रहे हैं हम। कर बुराई बतवा, हमारे बुराई बतवा का था, पकड़ के नटिया दवाई दे मर जाबो ही लागे, जन हमरे बुराई बैठ के हरदम बतवा। अरे भगवान, तहार बुराई हम नाय बतवात रहन यार, कितना हमरे ऊपर तोहरे विश्वास नहीं है? नहीं विश्वास है, तार कौन भरोसा कि केकर, कैसे का बतवा? आखिर तू कहा तू कपड़ा धोए थे, तू कहती कि जहाँ बैठा हुई बैठा रहित बाटे, कहीं तो घामे में खड़ा रही, खड़ा रहित बाटे, बिना तोहरे इजाजत के हम कहूँ जाइत ना है, फिर हम तहार कैसे बुराई कही देबे? तब तू का कर रहे? हम कुछो नहीं करत रहन, हम आराम से मोबाइल में पहले गेम खेलत रहन, फिर ओकरे बाद में अचानक से ओकर हमरे दोस्तवा के फोन आइगा, तो उहे अपने मेहररुआ के बुराई हमसे बतवात रहा, तो हम कह रहे मेहरारू कहा माने चाही, मेहरारू से उपट के रहबो तो जिंदगी झंड हो जाई, यका ओका बतावत रहेन हम। बतवा रहे अपने मेहरारू बुताए, बताओ तो उनका है। हाँ, बतवा रहे हैं, कुछ कह लेबो। सीधे बोला कर रहे, जबनिया तहार निकाल लेब लगे। हाँ, तो इतना दिन से हमार जिंदगी नरक बनाए बाटी हो, तो का करी हम? कौन चीज तहार जिंदगी नरक बनाए? काहे नरक बनाए ही? मैं रोडे पे, हम आज तक 6 महीना होइ गए, हम अपने रोडे पे नाहीं गए घूमे हम। तो कोनो जरूरी तुम्हें जाए कहीं? काहे मनई ना होई? तू मनई ना हो, हम जाए कि तू जा? जितना हमारे यार दोस्त रहे, सब सारे छूट गए, सब अपने बढ़िया मेहरारू पाए, बढ़िया बियाह के साथे घूमत टहरत, ई तो हरामजादी हमें कहूँ नाहीं घूमे आवे जाए देत बाटी। ई बताओ तो, हम तो का तोरे साथे ना रह पइबे अब। तू केकरे साथे रहबो? हम दूसर बियाह करब। तू लेके आए दूसर बियाह, तब बताई तहार। हमें तोहरे साथे भी 1 मिनट बसर रहे हो, तहार जितना सहे क रहा सहेन, अब ना सहबे। अगर अबकी तीन पाँच करबो, तो तुका बेल्ट बेल्ट इतना मार मारब ना कि तू हिला के मरी जाबो, हरामी नहीं के, दलिद्दरी नहीं के। हरदम हमें जब जब हमें भूजो रही है, तो हरामी। ठीक है, अब गलती हो गई, अब नहीं घर के काम करब। गलती हो बोल, एक बात बताओ ना, हम तुका आज जान से मार डारब। जौन हम कहा, जौन करे के पड़ी तुका। कौन काम करे के? कपड़ा तू धोइबो? हाँ, धोइबे। गोड़ हमार वो दबड़बो? हाँ, दबइबे। खाना तू बनइबो? बनइबे। बनइबो? हाँ, बनइबे। हाँ, तब तोहरे साथे रहब। और अबकी कहूँ, अबकी जाना तो का करबे हम? जैसे तीन पाँच करबो तो वीडियो बनाए के ऐसे कहूँ रख देबो मोबाइल, तहार पूरा कारनामा रिकॉर्ड के तब तोहरे नैहर उनका देखेबे, तब तो सारे विश्वास करिहैं। नहीं तो वीडियो ना बना, हम कुल करबे। नहीं, वीडियो तहार बनइबे हम। और जौन अम्मा कुल कर तो तू अब बोली, हमें मारी वारी है ना, सब अम्मा वॉइस रिकॉर्डिंग चालू रहा, पूरा भर गवा है। कुल बंद कर दे, हम तहार कुल कमवा कर, जौन कहबो तौन कर। नाहीं, बंद ना होए, देखा हम जिंदगी भर के लिए लात मार के गैलरी में रख लेबे, जैसे हमें तू तीन पाँच करबो, मरबो, गरिएबो, जैसे जुरते वायरल कर देबे हम। अच्छा ठीक है, अब गलती है तो हाथ जोड़ी थे, माफ कर दियो, अब हम कुल करबे कम। पहले गोड़ पकड़ के माफी मांग। हाँ, गोड़ पकड़े थे, देखा। अब गलती नाहीं करबो ना? नाहीं करबो। हाँ, तो हमार जिंदगी तू एकदम नरक बनाए रही हो। हम तुका अगर 2-3 दिन और देखिन ना, या तो हम घरे छोड़ के भाग जाइत, या तो दूसर मेहरारू ले आई। नहीं, हम कुल करबे, तू मेहरारू ना लाओ दूसर, हम कुल कम करबे, घर छोड़ के ना जाओ। बढ़िया ही, हमार नरक किहा रही जिंदगी हमार। तो हमार कहा करबो ना? हाँ, करबे। चलो ठीक है, तो यहीं से दबाओ, तो ही पिरात है। सही से दबाओ। अब दबाई तो है सही से। ना, वायरल कइ देब जुरते है। नहीं, दबाई तो सही से। इहो दबाओ। घर छोड़ के लेकिन जाए ना। हाँ, ना जाबे। हाँ। अब एक काम करो ना, जा एक गिलास में करती पानी लेके आओ। ठीक है। और जल्दी आयो। हाँ, ठीक है। हरामिन हमसे नखरा देखावत रहे। हमार दोस्तवा नहीं कह दिया, बताई रहा कि मोबाइल में रिकॉर्डिंग कर लेबो और इनके अम्मा बप्पा के सुनेबो तो ये सुधर जइहैं। उहे तरीका हम करन, कामयाब है गए। अब ऐश करब, काल से रोडे मैच क्रिकेट दोस्त के साथे ऐश करब, व्यस्त रहब, मस्त रहब, खुश रहब। अब जाए थे डीजे लाए, पहले घर में बजाए के खूब एंजॉय करब, डांस करब। तो भैया लोग, ई वीडियो आप लोग का कैस लाग? अच्छा लाग? हम और हमार वाइफ मिलके ई वीडियो पूरा कंप्लीट करा गया है और कोशिश और करा जाए कि अच्छा से अच्छा कंटेंट आप लोग के बीच में लावा जाए। थोड़ा बहुत वीडियो में कमी हुई, हमें पता है कि थोड़ा बहुत कहूँ ना कहूँ आवाज के प्रॉब्लम भवा हुई, बाकी एक्टिंग तो फिलहाल से थोड़ा बहुत सही है और कोशिश हमार जारी रही। और दुई चैनल हमार है, एका तो आप ही मेन चैनल पर हम डालन है, लेकिन अगर दूसरा, जब दूसर वीडियो हम बनाए तो अपने सेकंड चैनल पर डालब, क्योंकि मेन चैनल पर हमरे दूसरा टीम लोग काम करा जाते हैं, जैसे तीन लोग हमरे अलग से काम करा जाते हैं, तो ये वीडियो पर डाल देने, क्योंकि बहुत दिन हो गया रहा है वही चैनल पर वीडियो पड़ा नहीं रहा, 10-12 दिन हो गया रहा, तो ये लिए डाल देने कि चैनल डाउन ना हुए। अब जो दूसर वीडियो हमारे इनके आई, हमरे नए चैनल पर आई, ठीक है, तो आप लोग ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो, वीडियो का लाइक करो, शेयर करो और धमाकेदार वीडियो आई घर परिवार के बारे में, कहानी के ऊपर है, जैसे मियाँ बीवी के ऊपर, सास पतोह के ऊपर, ऐसे बढ़िया बढ़िया। लेकिन वही वीडियो में हमरे दुइये जने खाली रहा जी, और वीडियो बढ़िया से बनावा जी, रील भी बनावा जी, और अच्छा से अच्छा आप लोग का हंसावे की कोशिश करा जी। तो भैया आप लोग सपोर्ट इसे करो और आगे तक लेके जाओ, ठीक है। तब तक के वीडियो में बना रहो, बाय बाय, बहुत जल्द परसों फिर मिलब।